यार, सुने के ना पैसा दिए, फोन लगे चेक कर लेबे। हेलो, अरे चे पैसा दिए के रहा। अरे कब्बे ना आज कहा तो मिल जाई, सैडिया फाइनल होई तब दिया, सैडिया फाइनल होई ना दियो। अब भाई मैं कब्बे ना आज कहा तो मिली, मिली। ठीक है, ठीक। सुपरवाइजर के लगा लगाई तो। हेलो, अरे सुपरवाइजर, सैडिया पाओ तनी बा काम। हाँ, हाँ, आओ जल्दी काम। का है भैया? अरे यार सुपरवाइजर, ऐसे काम करेगो? का भवा बतइबो? अब भैया कब्बे ना के ना पैसा दिए, तो फिर के ना ले लियो, सैडिया फाइनल है, सैडिया फाइनल है। अच्छा। ये बतवाई तो। हेलो, मोबाइलिया भूलिए का? हाँ, मोबाइलिया भूल गए यार। अरे वो कटवा रहा था, फोन किया रहा था। हेलो, हाँ सर। अरे का संदीप बता के हो? पैसा वैसा मांगी था सुने ना। अरे सैडियो फाइनल है, पैसो ना दियो तू, अब गुस्सानो है। अरे हमरे ऊपर भड़का है। हाँ, तो पैसा वैसा दियो ही, नहीं तो चला जी, का दे, हिसाब करियो हमारा जाई। हाँ, लियो भैया, बताए दिया ना। तब बताओ, बताए दिया ना भैया, ठेकेदार। अरे भैया, जब काम है यार, जनते हो, बताए हम तो का। तो तू उनका बोलतो ना है, खाली अरे काम का। बोले नहीं यार, फोनवा किया नहीं यार, देखा तो दिन भर इधर से उधर सारे कुछ दिना भर कचवाए रहते, इधर से उधर पेले रहते, फोन फोन कचा जाओ। साइड पर आओ तो काबू कस के खींचे रहा, खींचे रहा। अरे तो भैया का करी, खींचे तो कहबे करब। तो पैसा वो दवाओ ना। अरे पैसा बोल दे रे, रुको, जाई थे रूम तक बताई थे। हाँ, कतब कहिया कहीं नहीं दी। पहले रुको, बतवाई थे व्यवस्था करके, पार्टी से फोन करे, बतवा थे। हाँ। पार्टी यार उनके कौन पार्टी है, पैसे नहीं दे। अरे अब यार देखा तो यो फाइनल है, वो फाइनल है, तो पार्टी से बात करते भाई। अरे दोनों फाइनल है, चूतिया बनाए खाली। अरे तो पार्टी से बात करते। ठीक है, तब और का। हाँ, ठीक है ना। हाँ। कल ही तब आई चाय वाय लेके। चाय वाय लेके आओ आराम से, हाँ।